पुष्पा, पुष्पा बहू झुकेगी नहीं। एक तो हमार बेटवा जात जात सहेजे रहन कि बाबू के देवा करत। ये का बोले थे बाबू? अरे दुलहिन, हमार कहइ क मतलब बाबू के चाय पानी देवा करा, रच के ध्यान देवा करा। हाँ बाबू। अरे फैशन में ऐसन आइल पतोहिया, ओ my dear बोलावेली। अरे सासू से बैठल चूल्हा पोतवावे, बुढ़वा से गोड़ मिजवावेली। अरे बुढ़वा से गोड़ मिजवावेली। का करबे यार, जानत है नया नया मॉडल चलत बा ना, सब उल्टा ही होए, कलयुग लगा अब कलयुग। वैसे बुढ़वा के नाश्ता टाइम होइ गयो बाटे, पतोहिया बनाएस कि नाय? पतोहिया, ए पतोहिया, कहाँ गई? एकरे सुनात नाय क्या? पुष्पा, पुष्पा बहू झुकेगी नहीं। अरे बाप रे बाप, हियाँ पतोहिया अंदर पुष्पा के शूटिंग करत है। बड़ी फाइटर बाज निकले यार ई ते। हियाँ बुढ़वा के चाय पानी के समय होइ गवा है, ध्यान ही ना आइए। पतोहिया। हाँ बाबू। अरे तो दुलहिन, तू पुष्पा ही राज शूटिंग करबो कि बाबू के ध्यान देबो? हाँ, ऐसे कई दिन चले, झुराए राठा हो जाई बाबू। एक तो हमार बेटवा जात जात सहेजे रहन कि बाबू के देवा करत। ये का बोले थे बाबू? अरे दुलहिन, हमार कहइ क मतलब बाबू के चाय पानी देवा करा, रच के ध्यान देवा करा। अरे बाबू, तू ऐसे बोले तो ताका चाय पानी नहीं दे। एक पौवा चीनी में तू 3 महीना चाय पीबे? ढेर चाही कमर दाबे होई ने, जाई दुकाने पी ले। अरे दुलहिन, अब तू बाबू दुकाने पे चाय पियबू, हाँ? रहे दे बाबू, दिल इतना नाय खराब बाटे, रहे दे, बनावा, पुष्पा झुकेगा नहीं, चल। हाँ बाबू, जा पिए चाहे जिन पिए, ऐसे लोग जाके नहीं बना। कहत रहे बेटवा लव मैरिज जिन करा, लेकिन बेटवा ससुर जब सुने तब न, "नाही बाबू, करब त हम उही से करब, नाही जहर माउर खाए मर जाबे।" ससुर नाही तो मान ला जौन हम लड़की देखे रहे, उ त ठीक रही, पढ़ी लिखी शिक्षित रही, भले एक आँखी कानी रही, लेकिन उनका ससुरो के मना ही नाही भावत रहा। अरे हम कहती पढ़े लिखे रही, कानी रही त का भवा? हाँ, समाना गृहस्थी सब मिलत रहा ना, सारे नहीं तो। एक तो मोबाइल में कन्नी कौन उल्टा खराब निकल गई। बुझे कन्नी का कहा थी यार, एक हमसे अउबो नाई करते। भाई, ये जब से निकल गए ना, तब से ही और बिजी रहा थी सब। हाँ, हमरे सब जमाने में है ही नाई रहा। रहा ने की रेडियो दो हाथ का तार निकाल ले, बस सुनत पड़ा रहा। अरे बदन पे सितारे लपेटे हुए हैं। इतना अच्छा जमाना रहा तब। ओ सरऊ चला गहन कमाए, अपना एसी में बैठ के आराम से खात होई, और हियाँ बियाह कइ छोड़ देहन मेहरी के। बुढ़ऊ संभरी, बुढ़ऊ नपोर संभरी, बुढ़ऊ सरऊ हियाँ चाय नाई पावत हन। आइया, मन करत एक आध दिन हम नारी में डूब मर जाई। ए बाबू, लौटे लगे कोटी लेहे आए। हाँ, लेत अउबे। बाबू नौकर समझ ले बाटी। ला दुलहिन, कहाँ रखी? हमरे ऊपर आ गई। का बाबू, बुढ़ाई गया, बुद्धि नाई बा? अरे दुलहिन, तुहिन तो कहू हमरे ऊपर रख दा, एकदम पूछे, समझ ला, करी तबो बिगड़ा जाई, ना करी तबो बिगड़ा जाबे। बाबू, तू उल्टा सीधा कामे करत है, आरी बगरे नाई रख सकत रहे, कहा ऊपर धरे कि ऊपर धरे दी है। अरे यार, झूठे ही आराम करत ही, अब आ वो भी तो चार बात सुनाए, ऐसी अच्छा झाड़ू ही लगाई दे। और बाबू, का लागी? तै बाहर के संस्कार भूल के नीचे झुक। अरे यार बाबू, हाँ, खुश रहा, खुश रहा। अब केस बाबू झाड़ू लगात है, कहाँ गइन हो? अरे बेटवा, जइहीं कहाँ, वहीं अंदरवा बाटी। पुष्पा राज झुकेगा नहीं साला, बनावत होई। अरे बाबू, ई सब का बोलत है? तोका सारे ना तो हमरे बाती के भरोसा ना होए, हाँ? अरे तू कब आया है? अरे वहीं गलते ही। और ई का बाबू झाड़ू उड़ू लगवावत हो? बाबू बैठते हैं, बैठते नाहीं, काम करे थी। का बोले, झाड़ू लगे, एक्सरसाइज होई इनके। का बाबू, बतिये सही है? हाँ, दुल्हनिया कहत है, सही बात है, दुल्हनिया थोड़ी झूठ बोले। चला बाबू, तब झाड़ू लगावत रहा, चली कपड़ा उपड़ा उतार दे। ठीक है, जा, जा, उतार दे, जा।